अउर कहव ललका दखिनहा बहिनी, का हाल चाल बा? ठीक बाटे तोहरे सबके हाल चाल? अब का ठीक बा बनारस वाली जीजी, का ठीक बा? देखती हऊ, 10 दिन लड़िका भए नाई भए, चूल्हा पकड़ाई दिही, चूल्हा पकड़ाई के बैठाई दिही कि चलो बनाओ खियाओ। अपना खाली बैठी हैं चूल्हा के लगे, हमसे सारा काम करवावत ही। और झन्ना से बुढ़िया नाई ही, नाई तो अब्बे देखती का हुआ। या घुंघटारो, का हमार बुराई करे हो? का करे हो? हाँ, बुढ़िया होत तो का उखाड़ लेत? का तू नाई उखाड़ पावत हो? 10 दिन से आराम करियो, अब काम करे के पड़ा तो बड़ा भारी भय। 10 दिन कम आराम कियो, हमें तो सौरिये में यह काम करवावत रहीन। आ तू तो कम से कम 10 दिन आराम करे के पायो। बुढ़िया का हुआ? बुढ़िया जानी थे तुहरे दाई, तुहरे पक्ष में रहत ही ना, जब तुहार सुनबे करत, हमार थोड़ी सुनी। अच्छा लड़ो ना, लड़ो ना, दोनों जनी लड़ाई ना करो, जौन करे के बा सहूलियत से कइ लियो, ठीक बा? देखत हियो जीजी, देखत हियो, या नहीं तो ऐंठत ही, हम का कहन है। आ सही बात कह दियो तो बुरा लाग जात है, मिर्चा लाग जात है, गलत बात कहो तो ठीक है। कवन सही बात कहियो है, कवन बात कहियो है सही तू? हैं? कुल तो गलतई कहत ही हो। मने हम नाई काम करी थे, हम नाई मनई हुई, तुहे करे के पड़त से बड़ा भारी पड़ जात है, बहुत चुगली दुताई करे लागत ही, बुराई करे लागत ही। जही आई जही से हमार बुराई शुरू हो जात ही। कवन तहार चुगली दुताई कइ दिहन? कवन चुगली दुताई करेन है, बताओ ई? काहे नाई? अबई सरे सर किहे जात हियो, कहत हियो कुछ नाई किहन है। अबई जिज्जी जिज्जी हुकारी भरी आवत हियो, कहत हियो कुछ नाई किहन है। गुस्सा लगइबू ना तो खन चूल्हो के लगा ना बैठब। जो नाई खाना बनवाई ली तो सोची के तोहरे लड़िका है, अब बुराई करबू तो औरो ना बैठब। खाली बहिरे बहिरे रहब, इहो कुल अपन संभारी वो करियो, तब पता लागी कि के करत है ज्यादा, के कम करत है। ये ललका, गुस्साओ ना, गुस्साओ ना, झगड़ा ना करो दोनों जनी, और आराम से काम करो बहिनी, आराम से। गुस्सा नाई दिखावा जात, गुस्सा देखेबो तो खाली काम बिगड़ी, बनी ना। दोनों जन मा खाली बैर होई, हितईपन ना होई, दुश्मनी ना करो, चुपाई मार दोनों जनी मिलजुल के कइ लियो, सही ही रहत बा। अच्छा, ई बताओ, हमार जीजी कहाँ गई? हमार बड़की जीजी? अब देख लियो जीजी, हमार कौन गलती है? हाँ, बड़की जीजी नाई रहत ही, वो बहरे काम में बाज रहती, हमहू बहरे काम, दुनिया भर खेती बाड़ी काम है, आ इन्हें खाली खाना बनाओ का आते, तौने सोचित है कि ला चली चूल्हा लगा बैठ जाई, जौने दखिनही का आराम हो जाए, तो ये ऊपर से हमार बुराई करत ही। अब बताओ, ई सही करत ही? आई जरे जाए जीजी, ना को हम कहन, हमरे मुँह से निकल आग लागे जाए। अब हम जानत आई रहन कि हमें तुरंत बवाल करे लगी हैं, चिढ़ गई हैं। नहीं कहबे ना करी जीजी, लड़िका झीन भरे के बाद रुआबा करत है, रे रे, कैसे अकेले कुल काम करी? केहू पकड़वइयो नहीं है कि केहू ले लिए, ई एक आध घंटा आराम मिल जाए। खाना छूटो तो चलो लड़िकम बाझो, लड़का छुट्टी नहीं मिलत हाली। और एको मिनट जीजी आराम करे नहीं मिलत तो गुस्सा लागत है तो बोल दीत है। अच्छा चलो छोड़ो, हटाओ, जाए दियो सब बात। अब कहाँ गई हमारी जीजी? देखानी नहीं, बतैबो ना किहू कि कहाँ है। हम आए रहे नहीं से मिले। बैठो दीदी, चाय वाय पियो, और अब आई हैं तब मिली उली, हैं? देखत हियो जीजी, देखत हियो, वैसा लड़का रुआ करत है, कछुआए रहत है, तो का करी? आ यार दखिनहा, तोहरे लड़िका होई गे, 10 दिन का होई गे, हमें ना बतायू कि आई सोहर वोहर गाई, तनी नियचार ली दबाई के, हैं? ना आइत, ना जान पाइत। का बताई, का बताई जीजी, बूढ़ा चली गई वहाँ, और घरे के रहा नाई, अकेले हम काव काव करी, यही सब नाई बताए पाएन, केहू लगे फोनवो नाई करे पाएन, अपने अम्मो हियाँ नाई बताए पाएन, तो तुमसे कैसे बताई? ठीक है, बरहिया करियो तो हमें जरूर बुलायो, और बरहिया एक महीना बाद करबू ना, तब हम आई सोहरवा गावे, हम नीक नीक सोहर गाइब, और नेगवा चरवा लिए बिना जाब नाई, एका जाने रहियो। अरे ठीक है जीजी, आई उलिहू। दखिनहा, तनी बनारस वाली जीजी चैया उइया दियो पिए ई।